मच्छर काटत हैं यार ये। हाँ यार, सही कहा। चली घरे का? चल। हाँ। रुक, रुक, रुक। हवेलिया से हलवा और पूरी के महक आवत है। का बात करता? घरे अगर हमरे दाल चावल बना रहा, हमार गांड फट जाता। हलवा और पूरी की बात करता है तू। सही कहा थी बे, देख तू। बतिये सही कहा था, हवेली से महकत है। ये हलवा पूरी खाई आई क्या? हमका ना जाए के, तू जा। एक काम करा। हाँ। चला सवेरे मुखिया से पता कर क्या हो, उसके बाद हवेली चले होए। सही कहा था, पहले उनसे जानकारी ले ले होए तब चले होए। चला कल सुबह जानकारी ले हो जाए। चला। ये घरे पहुँच गया भैया। ठीक है। ए गोलू, ए गोलू। हाँ, बोलू। आओ, चला, मुखिया से पता करिया हो जाए। चला। चला। भैया जी, वो हमरे जमीनिया वाला मैटरवा जो रहा, ओकर कुछ सॉल्व वॉल्व कराइए। अरे बेटवा, तू समझत ना, ओमे बहुत जने झमेला अटका बा, लेकिन तोहार हम कमवा कराए दे, टेंशन जिन ला तू। अरे मुखिया, हमरे घर बहुत समस्या बा, खान पीन बहुत दिक्कत होता है। टेंशन जिन ला, ई खेतिया लागत के तोहार क्लियर होइ जाए, डरा जिन। मुखिया जी प्रणाम। प्रणाम मुखिया जी। प्रणाम बेटवा, और बतावा का परेशानी है? मुखिया जी, आपसे थोड़ा बात करे के रहा। बतावा बेटवा, का बात करे के है? ओ मुखिया जी, जौन गाँव में हवेली है पुरनकी, ओमे सुने ये भूत रहा। जा बेटवा, तू घरे, तोहार जमीनी मैटर हम बाद में देख लेब। ठीक है मुखिया जी, प्रणाम। ठीक, नमस्कार। बैठा बेटवा, बैठा। बेटवा, तू सब ओका का करे जाने चाहता? उ सब बहुत राज के बात है। मुखिया जी, सुने हैं ओमन कई साल से भूत रहत है। हाँ बेटवा, ओमे भूत रहत है, तोका से उनका पूरी बात बताई। चुटपुट, लावा खैनिया दा यार, खाई, ओकरे बाद फुर्ती आओ, तब इनका से बतिये बताई। ठीक है मुखिया जी। लावा। ला, रखे रहा एका। कैसे मुखिया है यार? मुखिया, मुखिया है। गंधवा है पूरे। देखा, तू तो बहुत लगे आवा। मुखिया जी, पेट खराब होइ गया, का रहा? अरे बेटवा, उ काल मुरई पराठा खाए ले रहे ना, गैस बन गई रही, ओका सब छोड़ा। आवा, आवा बेटवा, लगे आवा, दूसरा कहीं दूरिये चली जाता। आवा, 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 बैठे। आज से 10 साल पहिले के बात है बेटवा, एक कल्लू नाम के लड़किया वहीं हवेली में रहत रहे। ओकरे एक दिन बहुत तेज से भूख लाग है। उ हलुआ पूरी खात रहे सा, तब तक दुई आदमी बहरे से आए न बेटवा, ओकर हलुआ पूरी छीन के लेके चला गए। का रे, तोका बतावत ही, उन्हें बतावत ही, तै का झूठे में पान आवत है? छीन के लेके चला गए, तब से वही भूख के मारा तड़प के मर गया। का रे सारे, डरावत है? तब से ओकर आत्मा वही हवेली में रहत है और वही हवेली में जे जात है, ओसे उ हलुआ पूरी मांगत है। ठीक है मुखिया जी, बहुत बहुत धन्यवाद। ठीक है मुखिया जी, धन्यवाद। ठीक है बेटवा। चलते हैं मुखिया जी। लेकिन मैं हवेली में जात नहीं गया बेटवा। ठीक बा। हम ना जात, तू जा। अरे आओ, आओ। अरे हम ना जात। बत्ती तेज करिए तो आओ। अरे कहाँ चली गई रे बत्ती तेज? यह बा। ये तेज हुआ, कर, तेज कर। हवेली में हुआ। टेंशन जिन ला, हम बाटी, डेराया जिन तू। चला। देख के चले आराम। कहो गोलू, तू सही से हवेली के अंदर जाए चाहता है? हाँ, जाब देखब काव काव भा बाटे। अगर हलुआ पूड़ी मिले ना, भूत ऊत छोड़ा, पहले हलुआ पूड़ी खाब। बड़ा नीच आदमी है रे तैं। चुप, आराम से चल पहले। आगे सगरी देखत रहो। डर लागत है इतना। चुप रहो तई, हिले दो का। हवा चलता है तब हिलेता है। हे बे, हे चप्पल ले चली, बाबू क होइ जाए। ससुर भूते के चप्पल है, बाबू लइया बना हुई भूखबे। सुई दवाई करबे, आराम ना होए। चला। जौन करैया ये ओका करा। ये तो बड़ा खतरनाक है। बहुत गंधाता है यार, पता ना कई साल से खुली ना है। गंधाए ना माँ के। चुप। चला, ये कुछ मिले वाला ना है, झूठे आई है। चुप बे, हलुआ पूरी ना, का मुखिया जी बता रहे हैं, हलुआ पूरी पे, हलुआ पूरी खा ली तब चली। और उधर देखी दूसरे कमरा में। ये की करे? चल, चल देखी। हम ना जाब, हम जात ही। तू यार एकदम डरपोक आदमी है। तो कल यही ना आया उधर हमका। चल पहले। केहू ना हो यार, तू झूठे डेरात रहा था। लेकिन केहू गा है यार। बक। आवा। वाह, वाह, वाह। वो देख, वो बैठे बा। एकदम चूतिया आदमी आया, अपनो डेराता, हमहू डेरवावता। चुप मार के अब चला, चल पहले। चला। ससुर रोते कहाँ है वो? डेराते हैं। मूंग दाल, पूड़ी, अचार। आज सारे ही तो पूड़ी और अचार की डिमांड करत बा। हमार पूड़ी हलुआ के छीने रहन, और पूड़ी हलुआ के खाए से? हम नाहीं खाए, ई साथ भनकू खाए हुए, बताओ रे। नाहीं हो भैया, हम नाहीं खाए, ई झूठ बोलता है, हमका फंसावत है। चला ठीक है, हम पूरा गांव वाले के माफ करत ही, लेकिन हर साल अमावस्या के रात पूरा गांव वाले तुलसी माता पेड़े के लगे हलुआ और पूड़ी चढ़इहैं, तब हम पूरा गांव वाले कुछ न कर। ठीक है भूत भैया, चल बे, चल। मुखिया जी, जौन वही दिन जमीनी का अपन मेहररुआ हम लइके आए रहे हैं, ये नहीं हमरे पटीदार हैं, ये नहीं हमार जमीनी धोखे से लइ ले हैं। अच्छा। का हो, इनकर जमीनिया देबे ना तब तू? मुखिया जी, इनके बाबू से जमीनिया हम लिखवाए रहे हैं। मुखिया जी, हमरे बाबू के मरे आज 20-25 साल होइ गया है। ये हमका आज कहानी बतावत हैं। हमार जमीन धोखे से हड़प ले हैं यहाँ। हमका कुल मिला, हमका इंसाफ चाहिए बस। हमका हमार जमीन दिलावा। हमरे पास मुखिया कुल कागज है। कागज हमरे लगे है मुखिया जी। मुखिया जी, कागज हमरे लगे है। नहीं मुखिया जी, कागज हम रखे हैं। तू सब पहले शांति से बैठा, हम के खातिर ही लड़ाई झगड़ा जिन करा, हम सब समझावत ही ना मैटर। मुखिया जी, देखा है, हम आपन चड्ढी बेच दे मंजूर है, लेकिन हमका हमार जमीन हमका चाहिए। अरे ठीक है, मिल जाए, लड़ाई झगड़ा जिन करा, बैठत जा तू सब सही से। अगर ये अपन चड्ढी बेच दें, हम अपन फटही चड्ढी पहिन ले, लेकिन हमहू जमीन लेबो का। हाँ, ठीक है, बैठा, बैठा, पहले बैठा। एक बीता ना देबो उनका। हाँ, ठीक है, बैठा। मुखिया जी, बैठा तब यार, बीते ना दे। हम बाटी ना, हम सुलह करा देते ही, बैठा। ठीक है मुखिया जी, आपके भरोसे हम छोड़त है। ठीक। हमका इंसाफ चाहिए मुखिया। हमहू के इंसाफ चाहिए मुखिया जी। हाँ, ठीक है, तू सब कल आपन दोनों जने कागज लेके आया, यहीं हम तोहार से पूरा बताओ केकर कितना जमीन है। प्रणाम मुखिया जी। प्रणाम बेटवा, प्रणाम, प्रणाम, प्रणाम। मुखिया जी, वो बात करे के रहन फिर। जा बेटवा, तू सब इनका से अरे इनका सब जा जिंदा, सब सामने वाली बात है। चला ठीक है बेटवा, बैठे रहा। हाँ बताओ बेटवा, का बात है? मुखिया जी, वो आपके बात सुन के हम दोनों जने ना हवेली में गए रहे। का करे मैं तोन दिन हवेली में गए, तोन दिन रोके रहे ना हम। वो मुखिया जी, हम पता करे गए रहे भूत रहा था कि नहीं ओमें। तब का बेटवा, काउ कहेस भूतवा? का बा, भूतवा रहत है। काउ कहेस? उ ये कहेस है कि हर अमावस रात के पूरा गांव वाले मिलके हलुआ पूड़ी बनावे और तुलसी माता के लगे धई दे, चढ़ाई दे। ठीक है, का पूरा गांव बताई दी? हाँ, सबके बताई दे। गांव वाले सुन लेत जा, हर साल अमावस्या के रात तुलसी के पेड़ के लगे हलुआ और पूड़ी चढ़ाई देत जाए, तब वो भूत परेशान न करे। ठीक है मुखिया जी।